हट। हाँ भैया। हाँ भैया। का हाल है? ठीक बा। अरे यार, हम भैंस खरीदे बहरिया में हम। अरे भैया, भाई, 2 दिन पहले एक बेच दहन यार, आए होते तो दे दे होते। बिकाई ना है भैया। नहीं भैया, बेचते ना, देख लिया फिलहाल अभी। यार, बेचत हुए तो बताओ, दाम काम कही तो हिला के ले जाइए यार। भैया, बेचने का ना है। बेच देते तो यार, कम से कम बिजनेसगंज का बाजार, या कम से कम 2 पैसा हमरो कमाई लिए। नहीं भैया, बेचत नहीं। यार भाई। अरे यार, कम से कम हमहू व्यापारी यहाँ होई, कम से कम ध्यान दे रहा है तो है। नहीं भैया, बेचत नहीं। अच्छा, कहूँ होए तो बता दिया भाई, तो भाई जाए खरीद ली कम से कम वहीं। भैया, भैंस तो खरीद लिया है, लेकिन देख लिया। अब मने तुम्हें जानकारी जाने का? नहीं भैया, जानकारी है तो यही भैया, है जितनी भैंस हो। तोहरे गाँव में बाटी है? हाँ। चला ठीक है, कौनो बात ना, बाकी हम आगे देखा कहीं भाई। देख लिया भैया, देख लिया। ये कुछ बात है, देख, देख, अच्छी रही, देख दान करिए। अच्छा, दुई ठोर रही है? हाँ, कनिया देखे ना। और एक ही ठोर बची है मौके पर तो। बची है। हाँ, गेद गदहरा है, दूध माठा खाबे करिए अपन। लेकिन ठीक बा, कहूँ बिकाऊ होए बताया है। ठीक बा, ठीक। हम चलिए आगे देख लिए। ठीक है। बताओ भैया, भैंस ले आए रहे, 2 दिन पहले बेचत रहे तो ना आवा, तो ये नहीं, क्यों ना आवा? आज एका ना बेचबे रहन तो आज पहुँच गए, 50 लीटर दूध दिया था, एका बेचे। हाँ भैया। और भैया राजू? ठीक है, का हाल है? ठीक है भैया। हाँ, सब ठीक है यार, ये बताओ। हाँ भैया। तोहरे गाँव में यार भैंस खरीदे बहरिया में रहन हम, कहूँ बिकाऊ भाई? जा यार भाई, तोका 2-4 महीना भा ना बियाह करे, राजनी के भैंस खरीदे जाए को मरिया तो, हाँ? तोका ले जाके मलकिन बढ़िया घुमावे चाहे चाहिए। जा यार, मेहररुओ जरूरी बा और भैंसियो जरूरी है। तो भैंसिया कितने लाख मिल जाए, मतलब कितने तक का मिल जाए? अरे मिल जाए 60-70 हजार तक, कोनो दिक्कत नहीं है ना। अच्छा, 60-70 हजार तक का? हाँ, जैसे भाई 30-35 लीटर दूध दिए है। चला ठीक है, ठीक है भैया, चला दिखाई तोका भैंसिया, जिन्हें बेचले हैं। भैंसिया बिकाऊ है तोहरे गाँव में? जब भाई चला। इस बात यह है भाई, तो भाई बताओ करबे करी। नहीं तो ठीक है, देर न करा, फिर चला चली देख ली उनके भाई। चला। दाम काम पटिया तो फिर वही लागे। नहीं, नहीं, ठीक है भैया। सही है कि नहीं? ठीक, ठीक। और काट दे। रतियो वतिया पता नहीं कहाँ बा, एका पार्टी कहाँ तो पड़े। कहाँ बा यार? देखा तो खात ना है रेती खेती। चला वैसे काट दी तई। अरे भैया, राम राम, नमस्ते। नमस्ते। और भैया ठीक है? अरे भैया, सब चकाचक है भाई। का हाल चाल है? भैया, सलाम वालेकुम। सलाम वालेकुम। नहीं भैया, रास्ते में मिले। हाँ। भैंसिया खरीदे हैं तोहार। अच्छा। हाँ, तो दिखाई दिया हमार भैंसिया ले पाई है? अरे, हम कहा यही भैया, भैंसिया हुआ खरीदे आवे हैं। अच्छा। हाँ। चला ठीक बा, चला दिखा दी। और खरीद वरीद पौबा ना तू। अरे रुक जा। हमें ना लागत बा तू खरीद लिए बा। अरे रुक जा। खरीद लिहे भैया। अरे काहे न खरीद पइहे भैया? चला फिर दिखा दिया। अरे यार, ये वो कहा रहा कि हम भैंसिया ना खरीदे बाबू, भैंसिया का है? ना खरीदे बाबू। हाँ, ठीक है बाबा, भैंसिया दिखा भैंसिया दिया। दिखा दिया भाई। हाँ, हाँ। भैंसिया अपन तू दिखा दिया, हम भैंसिया खरीद ले। भैया जौन है यही दू ठोर भाई। और बेचे का है, एक्के ठोर बा। तो कौन भैंसिया बा? गाभिन बा, बटोबा टूक रहा है। गाभिन जौन है, दुनू है। अच्छा, ये भैंसिया गाभिन है? उधरिया वाले, ये वाली जौन है। यार, बहुत माछी लागत है। माछी न लगी है, उनका हुआ। यार, ये बताओ भैया। हाँ, बताओ। भैंसिया का लीटर दूध दिया दिया है? लीटर का है, जौन है, बताई। 20 लीटर एक टाइम में दिया था। 20 लीटर? हाँ, और दोनों टाइम में है 40 पहुँचावा। ए भैया, हमरे घर वाले फोन आवत है। ना, ना, तू क्या घरे बारे बुखार आए हो गए, वहाँ हम बार बार गए घूमने। यही वाले 91 तो भाई 5 महीना पीछे बा। अच्छा, काम वाम करना लगाया है। 5 महीने खरीद भाई बा, भाई 5 महीना बा ओके। ओ भैया, एके दवा करना लगाया है, बता दिया। वाले का ओके कि एके? एके, एके। एके पूरा भैया 90 लेबै। 90,000। हाँ, अबीन खान जौन है, 85,000 दियत रहे। अच्छा। देन ना, हम वही 90 मांगत रहे। हाँ, लेकिन वहाँ भैया हमारा नाम है। अच्छा, ठीक है, हम आवत है। हाँ, हाँ, ठीक भाई। हेलो, हाँ, हबीब खान। अरे, हम कहन राजू राम किहाँ भैंस कोनो दाम वाम चढ़ाए हो के? वही तो बतावत रहे, जौन बा 85,000 रुपया दाम चढ़ाए हैं। अच्छा, चला ठीक है, कौनो बात नहीं ना। एकरा मतलब दाम तू ना चढ़ाए, हम सिर्फ झूठ बोलता है। चला ठीक है, हम बात करी थी इनसे। हेलो भैया। भैया बतावा। अरे यार, दमवा कहत रहा, अभी खान चढ़ाए हैं हमसे, हम फोन करके बात करन, कहत है हम कौनो दाम वाम ना लगाए हैं, झूठ बोलता है। कौन अबीद खान बताओ, हम दुदहा क बात करत हई। अच्छा, दुदहा लगे फोन करे रहे। अच्छा, दुदहा क बात करता है। और का? ना जान पाए भैया, ना जान पाए भैया। हाँ। अच्छा, लेकिन ठीक है यार, सही रेट लगा लेते यार, लइ ली भैंसिया तोहार हम। भैया, तो ना सही रेट लगाए। यार, दो पैसा हमहू पाई जाई, फायदा पाई यार, तब तो बेचब लइया हुआ यार। फायदा का देखिए, खवावत पियावत है, इतना मेहनत यार, कम से कम पिकअप मंगाउबा, 1000 भाड़ा वकै लागी जे, और हुआ जो बैठकी लिया थे, 1500 रुपया, उन्हों दिए के पड़त है। चला, 200-300 कम दे दिया, और का बताए? यार, दो तीन पिकअपवा के दमवा ना दिया, और का बताए? 300 रुपया, जैसे हम कोनो धंधा करे हैं, जौन बा 200-300 रुपया, 200-300 रुपया यार, बर्बाद हुआ, हमसे इतना ले लिया तू। चला, 500 कम दे दिया भैया। यार, तू अब का ऐसे बताए कहा यार? तो अब का बताई तुम्हें हम? देखा, तोहार यही से कहत रहन कि तू भैंस ना लइ पउबा हमार। देखा, हम ना तोहार वाली, ना हमार वाली। हाँ। 75,000 रुपया ले लिया। अरे अल्लाह, फिर भैया कहाँ? अब यही पैसा गिन दी हम तुम्हें। ना ठीक है भैया, तू लइ ना पउबा। यार, जौन कहत है, मान लिया हमरो बतिया, दो पैसा हमरो बन जाए यार। पटबे न करे। काहे ना पटे भैया, उतना हम दइ न पउबे। यार, कम से कम यार, उतना कसम खा के सौदा कभो ना बेचे के चाहे, का जाना कसम चाहिए। वसम ना खाए, अब 5000 तो छोड़िन दे है ना। तो कसम ना खाए है, तो एकरे मतलब भांग खाए हैं। अब भैया, जौन है, कुछ कहा, हम दिया वही 85,000 रुपया लागबे, लेके लइ लिहा, अब और हम ना कम कर पउबे। तो 75,000 में भैंस दे दिया भाई। ना, ना भैया। तो 75,000 में भैंस न दिया बा, तोहार भैंस जीवन में बिकाबो न करे, और इधर छोड़बो न करे, हम जात हैं। कौनो दिक्कत ना, ना हमरे घरे रहे, बियाए दो ना फिर नुकसान बा, बियाए तो दूध उध मिले खाए पिए का, यहाँ चलिए मोटा दी जान पड़ता है, वो वैसे नहीं आवत है भाई। अब 75,000 में लइके भैंस जाबे हमार, बताओ, यहाँ सारे खाए खवा खवा परेशान हो जाए हम। हाँ, लाए बा चलवा रहा है। भैया। हाँ यार। अरे भैंसिया 80,000 में देबा कि नहीं? 80,000 में ना देबे हम। 80,000 में ना देबा? नहीं भैया। तो कितने में देबे यहाँ? तू कितने में लेबे है यार, सही बतौबे नहीं करता है। 80,000 में दे दिया। 80,000 में ना पड़े भैया। भैया। हाँ। 85,000 में देता है ना भाई? 85,000 में दे दिया बस। 85,000 में आप दे देबा? हाँ। हाँ, तो हाँ, सही है, करा पहले। ले, 5,000 रुपया हम तुम्हें दिया था। हाँ। और 5,000 में आना दे दिया। ठीक भाई। लेकिन हम बिहान भी रहूँ, फिर बोलब। मेरे तक आए जाए, नहीं भैंस वैंस हम बेच बाच देबे। ठीक है भैया। हाँ। काहे मनई ज्यादा लाग है का? आवा जावा करत दिना भर में तीन चार जने आ जात भैया। चला तो ठीक है, हम सुबेरे भैंस छोड़ ले जावे, ठीक है? ठीक बा, सुबेरे आ जा। हम सुबेरे 6 बजे आ जाए। दिन बहुत बड़ा हुआ था, हम बेच डारब। ना, ना, ठीक है, चला ठीक है। हाँ, ठीक बा। हम चलते ही। ठीक बा। चला ठीक बा, 5,000 रुपया दे है भैया हमरे। आ गई है सुबेरे, इनका दे दिया भाई। और पैसवा दई है तब भी देबो करब। का हो व्यापारी, गउँवा में से कहाँ निकरा है? जय राम। जय राम। भैंस खरीदे गए रहन तोहरे गाँव में है। तो पट गए भैंसिया का? अरे यार, कौनो मेहरारू पटावे गए रहन तोहरे गाँव में है तोरो। हाँ। हम तो पैसा दिए गए रहन। केथुआ के पैसा? वह भैंस खरीदे है ना तोहरे गाँव में। यार रजुआ बहुत बेकार मनई बा। हाँ? कहेन भैंसिया हमका दे दे, 85,000 हथवा धरत रहन। मुला हमका ना दे, बहिरे वाले थोड़ा दौरी है। अब कौनो बात है, गाँव वाले पहले दौरी है। हाँ, गाँव के मनई हुआ ना तू। हाँ, मुला हमका ना दी। गाँव वाले के मनई ना चाहत दे दी। अब बाहर के मनई हुए, हमें पसंद करे तो दे दी ना भाई। हाँ, वही चीज ना। चला ठीक है, उनसे बात के बाद बोलबो न करब। जात हूँ, कुछ कमीशन वमीशन हमहूँ के दे दा, 400-500। या यार, हमारा 1500 रुपया मिल जाए तो जाना बहुत बड़ी बात है। अब हमें 15,000 से कम ना कमाबा, हमें पता बा। नहीं यार, 2000 1500 भाड़े होइ गए। हाँ। और हुआँ 1000 रुपया बैठकाई दी थी। अच्छा। 1000-2000 मिल जाए तो मेहरारू सब सर सिंगार पूर होइ जाए, जनता अच्छा, यार। चला ठीक है, जा भैया, मुला दे दे, कुछ नहीं, फिर वाला न दिए भाई तो रास्ते मारब। देखा था यार, ऐसा ऐसा आदमी परा है गाँव के, कहत है भैया हमें कमीशन दिया, यहाँ 1000-2000 रुपया हमें मिले लायक ना है ना। चला ठीक है, हम चलते हैं।